दादा, का हाल है? बढ़िया रे भंगरिया। हाँ, बढ़िया है। अच्छा। स्कूले का काम लिखे जाइत बाटे। लिख लेव, लिख लेव, अपने बप्पा निहाइत ना बनेव। बप्पा निहाइत? हाँ। तो बप्पा घति का हम बनब, उनसे नीक बन के देखावे के हमें ना। हाँ, बेवड़ाईपन ना किहो, पी लेत है दारू, यहर वहर दिन भर घूमत है। नाही दादा, उ सब काम हम नाई करे के। जो कहूँ एक अंगुर लिख दिए होइत ना, हाँ। तो अब लिख हमरेन के यहाँ रोडे पे लाए दिया। सही बात। हे बप्पा। का रे? 500 रुपया दे तो। भग रे तोरे गंधा थी। हमरे गंधा है, महके ना बाजो तू, पैसा दे। चला जाना अब्बे, है डंडा पर मारब चार ठो। कमाए के दे गए हैं यहाँ तो थोड़ो हमें। एक बात बताई? अरे बप्पा, लिखाई देबो का, मुड़ो पा कूदे लागत जुरता है। बस सारे चुप। चुप चुप करत है। जब देखो तब खाली सार पर, खाली पढ़े सार लाग रहा था। अरे खेती बाड़ी काम करो। हाँ, तू उजागिर किहा ना सब कई का। तो बप्पा, एक बात बताई? दूर रहो। ला यार, तू 500 रुपया ला, हम चली। हमरे फूटी कौड़ी ना है, हम ना दे पाए। अरे दादा, जौन फीसिया तू देहो ना रहन के कि जमा करायो, हाँ। स्कूल में ना जमा करने, मास्टर कह रहे कि फीसिया सारे, तब के जमा कीन है रे तोर दादा, जमा कीनी? 3 महीने फीस बाकी है। पैसा का किहो हो? जवन देहन पैसा का किहो? एक बात बताई बप्पा। एक बात ना है, दुइ चार बात ना है, हमें खाली हमरे बात के जवाब दियो, पैसा का किहो? तू यार कितना बोलत हो, दिमाग चाट लेत हो। हमें 500 रुपया दे, हम दुनियादारी ना जानी। कमाई खमाई देहु ना है, हमरे एक फूटी कौड़ी है। तब सार किया का खत्ती कमाए? जाओ ऐसे घूमो, ले लियो जहाँ ऐसे बहल्ली करो। तू पढ़ भैया। एक बात बताई, अरे लाओ बजारे जाई तो ऐसा तोरो तर तमाखू ले आइबे ना। ना, हम ले आइब, ले आइब, ना चला जाई नाती ले आई। अरे बप्पा लिखाई दियो, हम भुलाए जाई तो का, हम लिखे के रहते बड़ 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 लगाए बाटे हो। बंद कर सारे, घर में जा, भाग। भाग सारे ये, भाग। पढ़े दे लड़का के यहाँ। पढ़ भैया ते पढ़। हम कही तो बाबा ना, हाँ। उनके बच्चे ले तो हमें पढ़ेबे लिखाइब ना करें। बप्पा, एक बात कान खोल के सुन लियो हमार। का हो रे? तोहरे एकलौता हम आहन, ठीक है? आ वो कै ठो है तोहरे? जब हम ना तोहरे मुँह में मूतब, तो उ ना मूती। उ है मूती, वो है, अब तोहरे मूते दिया ना बरई है। अरे यार, लाओ तो पाँच, कितना तू चिल्लात हो बप्पा यार। अरे चला जाओ। तू काम धंधा ना कर सकत हो, हरदम दादी से पैसा मांगत हो। तू सार हम्मे बतइबो काम धंधा करे खातिर? तब क्या का बताई? हैं? सभे बप्पा लोग हमसे जबानबाजी करबो तू? हाँ, ये गवर्नर हुआ, इनसे करबो भैया, देखना हाँ। कमाए का आया है। तो यार, बुढ़ौती में काहे चिल्लात हो इतना यार, हमार दिमाग खा लिया तो तू यार। हाँ, मौत आवत पहले मर, हम जा तो मर जाबे। ऐसा रोज खैयस करे रहत है ये। मरो सारे, सबे मरो, जाई थे कहूँ से ले लिया भाई। जाते ना जाओ, कमाए के आयो है ना, हरामी सारे। बाबा। हाँ। जौन फीसिया दियो ना रहा जमा करे के, यहाँ लेके ओकर दारू पी लीनी, स्कूल में ना जमा करी। रुक जाओ, जो कहूँ हमरे लगे आवा अबकी सनिया स्कूल से ना, तो इस सोटवा से मार के गड़िया काट डारब इनका सरऊ का। एक दिन कापी नहीं रहा हमरे, हम कहेन पैसा दे दियो, कहते नहीं है। हाँ, तो अब यह देख लियो, हमरे ना रहे के बाद में ना, तुसे गोबर बहुआई, पढ़ाई लिखाई कुछ ना करी। हम तो भैया पढ़ब लिखब, हम पढ़ाई के अलावा हम घर का कोनो काम ना करब। कुछ ना किहो तू। हाँ। करिहे सार के गर्ज कही था। हमहू चली थे बाजार, तर तमाखू ले आई तनी। ए भाई। अरे लालटेन, का हाल, बड़ा झूमत हो? ए, तोरे घरे जात रहन हो। ये का करे? एक बात बताई? हाँ। 500 रुपया दे दो। 500 रुपया? अभी 6000 तक की बाकी है यार, फिर मांगे आए जो मुंह उठाए के। यार, मुदीर गांव में तोहरे सेवा किया है जी, हमें रुपया देते हैं। हाँ, तो ठीक है, यही मार तो 6000 दिए ना, तो ओका देते ना हो यार पहले। ना परेशान हो मुदीर, जैसे हमार गाड़ी बबा मरी ना, जुरते शुरू कर दिया बेचे, कोई में से तुहूँ दे दिया। तो मतलब बढ़ा बढ़ा के देबो? तो लाओ, लाओ, तू ओकर टेंशन न लियो। हेलो, 2000 है। तो कहाँ ई जात हो पैसवा लेके? बाजारे। बाजार ना आओ, चलो कुछ खर्चा उर्चा कर दियो, हाथ में पैसा होइगे तौने पर कंजूसी करत हो। तो चलो। हाँ, बैठो मोटरसाइकिल पे, चलो, चला जाए। अब वहाँ एंजॉय होई बढ़िया। देखियो, गिर ना पड़े। बैठे हो? हाँ। अगवा नेउरी ना ताको। सुइया, कहाँ बैठे बैठे हो? का हमहू नाहीं पियन, नाहीं मरा परा रहा। अब का करी तो भैया जैसे बेहोश, बुढ़वा दादा लेटा है, कहूँ मारे वारे ना लठिया से। अरे, अरे, बड़ा गरहू है बाबू, बाबा को बड़ा पटक दी। कौन हो रे? का लड़कवा हो? का भवा? कुछु ना है, घाम लाग गए। कौन हो रे? खोपड़े बैठ। चुप सारे, चुप। तहीं बर्बाद किया है सारे। का बर्बाद किया ना हम? कहाँ ले गए रहे रे? अरे घाम लाग। घाम लाग है, पिए है सरऊ। ए, कौन है ससुर बूढ़ा? अब भाई है डंडवा, अब बैठे मोहन तेरे पेल दे सार ना, चुप्पे रहो। ये हम मार खवाई दी। ते सारे आज के बाद जो एकरे साथे दिखाई दीन ना, तो सोटे सोटे मार तोहर गांड लाल कइ देब, जान लेहो। वही रास्तों में मिला रहे, साथे साथे रह के बर्बाद होते। तोहरे साथे ही रोज जात है सार। वही रास्ता में घूमा रहे तो हम बैठा लेंगे। अब चला जाओ, चला जाओ दुआरे से हमरे। ए बप्पा। भाग सारे, ये भाग, उठ के भाग। इनका अंगरा करत है। बप्पा रे। अब बप्पा, बप्पा करबो, बस तमचिया डारे बप्पा। अरे सुन सारे। ए बुढ़ऊ, ए। का भाई? हम देखा ना, अपने पेटिया में पैबे ना किन, कहाँ जला लागत है, बेच के खाए लीन, पी लीन दारू। तोरे दोनों प्राणी से हम कचान जाइत है। अरे हम का करी, हम कहाँ से तेरा का करी, हम कहाँ जाबे? ले जाओ इन्ना, या कमाए का है, कमाए का है सब। चाही, पी पी के बेवड़ात है। ए, तुम तो कुछ खाना ना बनाए। नहीं बनाए। हाँ, जाओ, जहाँ कमाए के लाए हो है ना, वही खाओ। बेच के खाए गया, पी गया। हाँ, कहूँ आए जा तो का पहिर लिया भाई? ए बप्पा। अब चला जाओ, अब गुस्सा ना लगवाए बप्पा, बप्पा। अरे सुन बे सारी। का हुए रे? हमें वाले दे तो। कहाँ? भाग सारे, जा हुआँ खेते में लेट, जा भाग। बस हवास में ना आए अभी। अच्छा, उठा के बैठाओ। उठा के बैठाए तोहार हम यहाँ नौकर ना होई। क्यों ना ठेका लिया है तो? अरे, मुड़ो में चिल्लाओ भाई, जाओ खाना। काहे ना चिल्लाई? झोला हमार काहे बेचो? सुबेरे बात। सुबेरे बात के हो, आजू ना आए हैं। हाँ। कलेक्टर भवा है सरऊ। कलेक्टर भवा है, सही कहा था। ये कलेक्टर भवा है, गांव भरे में हमार नाव रोशन करत है सारिया पी पी कर। पी कर। हाँ यार बाबू, ऊपरा चढ़ जाओ सार, ऊपरा चढ़ जाओ। कमाए का आया है यहाँ गाँव यार, पर तू यार चिल्लात का है इतना यार, कुछ सोने नहीं देते। अरे ये करमवा से, करमवा से तोहरे। पानी ले आई बुढ़ऊ, मुँह मार देता तनिक भर होश आ जात। अरे पानी एकरे ला, जान ले मुँह में हम उतार दे चाहे छोट लड़कन से। सही कहा था, कोनो छोट लड़के थे ना, हइयो ना कि मुँह पे चार छोट फाक दिया, मूत दिया। जाओ तू घर में जाओ, कमाए का ये सार। मरो सरऊ ही मरो, कुछ ना मिली खाना ना पानी। अरे जा यार, खोपड़ी पे चिल्लात हो। जाओ कमाए का है भैया। ना रे बस यार, देखे तो कैसे नहीं दिया तो तू। ले तो लिया। हे बप्पा, पैसा दे दियो, हम जाइते पढ़े। लागत है फिर पिए टुन्न है भाई, का पानी लेके आई तो। कौन हो रे? बप्पा, अरे पैसवा दियो, हम जाइते पढ़े। लाओ। का लाई रे? पैसा दियो, जाइते पढ़े, कापी ना हमरे लिखे वाला। सार पढ़ लिख के कलेक्टर बनबो, हरामी साले। जब का हुए कलेक्टर बनबे? ओकर पता बनी जाई तो? बन जाए तो देखा जाए, जा। तो पैसवा दियो, हमें कापी लावे बाटे, लिखबे के महा। यार, हमें ये पिए भरे कटते ही ना है, तुम्हें हम पैसा कहाँ दी कि तू पढ़ लियो? अबही नहीं। का भयो? पैसा मांगे थे, कापी ले करते, कहा थे पढ़ लिख के कलेक्टर बनबो? जयराम बप्पा। जयराम, जयराम सरऊ, जयराम। यार बप्पा देखो, सुबेरे सुबेरे खोपड़ी ना चाटो, बताए दी था ना, हमरो हाथ उठ गया तब फिर बुढ़ौती सफल हो जाई। तोका हरदम सुबेर लाग रहा था, हरदम। दे पैसा सारे, दे। सुबेर नहीं भाई अभी। दे पैसा। तू हमें ये बताओ, तो पिए भरे पैसवा इकट्ठा कर लिया तो, और जैसे हमें कोनो काम लागत है, कलम लिए, कापी लिए, तो तोहरे पैसवा नहीं रहत है। ए बप्पा, दे दे तो, दे दो जौन मांगे सारे, हमसे ले लिहो। हट तो भंगरिया, हट तो। बप्पा ठीक ना है, मारे, मारे ना तो है, तोहार कसम, मारे ना। तोरे कसमवे से एक दिन हम मरब सरऊ। अच्छा। तू संझा सवेरे हमार कसम खा। रहाई दो बाबा, हम पढ़बे ना करब अब। नहीं, तू पढ़े जाओ, पढ़े जाओ। जब कापिया पे है नहीं लिखा करती, तब का जाई पढ़े? पैसा दे सारे, दे। ए बाबा, सुन, एक बात बताई, आज से, आज दे दो हमरे लड़का के तू, अब आज से तोहार कसम खाई थे। बोल सारे, बोल। हमार कसम खाई है यार, ये हमार कसम खाई है। रोज तो सुबेरवा कसम खात बाटे। हाँ, सुबेरे कसम खाई है और संझा के फिर मूत पी के आई है। अब्बे सार तो है, बाल दिए बताए दी थे। ओहो बाबा। अब्बे अड़वस मार, अब्बे गिर जाबो। ए बाबा। आय? ये तो कहते हम दारू पीते, तू कहते हैं मूत पी के आवत है। हाँ, तो वह है, वह है, मूत हुआ, मूत। अच्छा। जाई तब कोनो दोस्त से उधार ले ली था, तब हमें दे दियो, तो मुका दे देबे। नहीं, चलो हम तुमका पैसा दीत। ठीक। मरो ही सरऊ, तू मरो। ई लेटो, कहाँ जात हो? लेटो। ए बापू, सुन तो। बप्पा खिया ऐसी तैसी ना करो, छोड़ो। अरे सुन बे। का हो? अब विश्वास करो, बात से हम ना पीबे, पैसा दे तो दवाई ले, बहुत मूड़ पिरात है। के के दवाई? मूड़ पिरात। तोहार? कवन तू हमार बिगहा जोतत रहे हो? तो कवन हम आपन जोती थे, सब तोहरे तो जोती थे। हाँ, या देखन ना है सब उज्जर के, हाँ, देखो मुहारा पे केतना खर खुद्दुर परा है, एक्को सरऊ हटावत हो। नाहीं जान पाओ, दोस्त लोग बैठ गए रहत। जैसे तू गुखा ना, वैसे तोहार दोस्त गुखा ना। हम पगलाई जा तोहार बात सुन सुन के, कसम से तो जुइए नहीं दिया चाहते हो। तू पगले पैदा होते सरऊ तब्बो ठीक रहा, लेकिन तनी भर ठीक ठाक होइ गयो ना, हमरे छाती पे लोटाई खाती। पेंसिलिया पाए हम सुने न दे तो पैसा। हाँ, तो पाए न तो। तब अकड़त का हो, हम ही खातिर तो पावत हो। तू कई पैसा हमें कमाए दिया हो? देखो, जब लड़का हमार कुछ करे लागी तो हमहू कमाए लागब। हमार लड़का का किहिस? तो हमार बपवा का किहिस अपने लड़का खातिर? ई सब हमरे बनावल हो, जौने पहिया वही छटकत कूदत हो। हमरे दादा के बनावल रहा, ठीक है, ज्यादा हमें ना बताओ, हमहू जानी। उनहु तोहरे निहत बेवड़ा रहे सरऊ। तो कम से कम अपने खानदान के नाम रोशन करी थे, तुम्हें तो सीना फुलावे के चाहिए। हाँ, तो रोशन करो ही, मरो, मरो ही रोशन करो, रोशन करो सरऊ नाम। कर्जा ले ले खा। हाँ, कर्जा लेबे करबो, और कौने लायक रहे हो? सारी बपवा हमार काहे इतना सार हमें देखे जरत हो? हरामी सार गाँव भरे में हमार नाक हे, हे, हे भैया, रुको, रुको, रुको हो, रुको। हे बाबा, हे! पैसा लिए के थोड़े हो, रुक जाओ। बंद कर लियो, बंद कर लियो गाड़ी। का होए हो, खदेरू? कहाँ जात रहे हो? जाए थे बजारे। तो तोहरे लड़कवा से थोड़े हमार काम रहा। तो लड़कवा से मिलो, हमसे का करे मिले थे? अरे पैसा लिए के रहा। किस पैसा? किस पैसा? हाँ। लिहिन ना हमसे कर्जा और किस पैसा? काहे दियो भैया? काहे दिहन? हाँ। कहत रहे खेत जोतावे के दई दियो, बप्पा हमरे कहीं नहीं। मैं वही लायक है खेत जोतावे लायक ना, सब खेती बाड़ी हम देखी, पैसा हम दी, तो वैसे रहो कौन खेत जोतावत है हो? अरे तो काहे मतलब तोहरे नवस तो लइका है। हम ये डंडवा मुँह में तोरे पेल दे, मार डार, जान लेव खदेरू। तो हमरे मुँह में काहे पेल देबा, हमरे ऊपर काहे भड़का हो यार बाबा? तब काहे तू दियो पैसा भैया? तोरे सब दे दे पैसा का बर्बाद किया हो। अच्छा छोड़ो वो सब बात, ला पैसा दे दो, हम 3000 हमें काम है। कमा के दे दियो रहा हमें। अरे कर्जवा लावा रहा था लड़कवा। मार देबे एक सोटा, लौट जाबो अब लड़कवा से मांगे हो। नहीं देबो तू पैसा। हम किस पैसा दी रे? कहाँ मिली है लालटियन? हम का जानी कहूँ कमात होई है। अरे तो कमात है तब काहे ना पैसा दिया था? हाँ तो वह कमात है, तुझसे कर्जा ले ले जात है, वहाँ पी के आवत है, हमरे द्वारा भरे तांडव मचाए रहत है। तो कहाँ जाए परी उन्हें हम भैया रे? तू चला जा स्वर्गवास। स्वर्गवास? हाँ। यमलोक मा मिली है उन्हें। अब्बे आए थे घरे, टेंशन ना लियो। घरे हमरे आए तो सोटस मारे सोटस। तू ना रहबो तब आई, पैसवा तो लिया बापा। हम हरदम रहबे, तू बताई देहो ना, अब हम घर छोड़ कहूँ जाब ना। ओहो। अरे ठीक है, हम मिल लेब उनसे। हाँ, तो उनसे बहरे मिल लियो, द्वार अब हमरे दिखाई पड़े तो काट डारब। भड़कत हो एकदम यार, बुढ़ौती में सठिया गया। चला जाओ अब सरऊ। चलो हो भैया। कर्जा दिया था साहब। भड़क गया यार बुढ़वा। चलो। तो बाबू मुदीर, यार काल तो व्यवस्था कइ दिहो रहा भाई। आज नाहीं समझ में आवत है यार, कौन मेर व्यवस्था होई हमार। अब हमरे ऊपर तीर ना मारो आज, ना तो हर दाल गले वाला, ठीक है? देख लियो, कौनो मेरे पैसा खत्ती परेशान ना हो भैया। काहे ना परेशान हो यार, जौन लेत हो, जौन देख ना, उहे ना लेत हो। अरे, बताए न रहा, काव कही? तो लइ लो, दीत है 2000, लइ लो, फिर 10 होइ जाई। हाँ, 10 होइ जाई, 10 होइ जाई। का 10 होइ जाई हो? तुम्हें ससुर बीच में बोले के कहा? तू हमें लागत है इन्हीं से कर्जा पैसा ले लेके पी पी आवत हो रोज। हाँ, तो कर्जा लेबे, पीबे, जब तोहार दादा नाहीं देते, तो ऐसे कर्जा लेबे, अब ऐसे पीबे। तो यही मेर का करबा, तो केकर बाप पैसा दी कि जा और बर्बाद हो? तो उन्हें पैसा देते ए भाई, बस सुन लियो हमार कान खोल के, हमरे बाप का अगर बर्बाद करबो तो हमसे बुरा कोई होई ना, का बताई दीत है। चला जाओ सार, ना पे बहुत मारे बताए दीत है। यही मेर पढ़ा जाते, एकरे बोले के तमीज ना है, पढ़ा तोहरे जाते। सबके बोले के तमीज है? बड़न के बीच में नाहीं बोले के चाही, जानो? जान जा कितना सरियारी हो तोहरे सब। घर का तोहरे सब बहल्ला हो, बहल्ला एकदम। बहुत बोले भंगारी, अब ज्यादा बर्दाश्त न करबे का बताए दीत है, मार अच्छा, रुको, रुको, पर बाबा बुला लेके आए थे, तब तहार बताई। जा, भाग सारे। ऐसे सारे लड़के रहे तो हम पैसा, तोहरे मुंह पर पैसा दे दीत है, हम देबे ना करी एको रुपया। बाबू, ना देखो बाबा, ये इन्हीं से कर्जा पैसा ले लेके खात बाटे। कहो, तू का हम दिन समझाएं तो तू दोबारा हमरे घरे का ले आए हो? ए बप्पा, हरदम तू ऐंठा ना करो का बताए दीत है। अब तुहका अब्बे बताई थे, अब मार के कथरी बनाए दे तोहार देहिया अब्बे। चलो हमरे नाव खेत लिख दियो, अगर हम पी ली तो हमें बांध के मारियो। हाँ, वो अपना भीख मांगी ना। लिख दे खेतवा, तब तक पूरा बेच खा जइहैं ये। अरे, नहीं, इतना टुकड़ा न दिया, तनिक भर एक ठू। कैसे न देबो हो? रतिया में सार ऐसा अंगूठवा लगाई ले, तोहरे का बताए दीत है, अगर नंबर 2 करे पाए जाबे तो हमसे बड़ा अरे, हम मैं तो छुई लेबो रतिया में जाओ ना, तो 11,000 करंट तोहरे लागी, रतिया में तौले झोंक दे, जुड़ते उठिन धोई जाबो। बाबा हो। हाँ। इनका समझाए दो कि कर्जा पैसा इनका दिया ना करें। अरे भाग सारे हमरे घर से, अब आज के बाद। ए बप्पा, कि देखो घरे आए मनई से सोझ बोला करो ना, हमसे बुरा कोई होई हाँ, नहीं। बहुत सरियारी खा दोनों जने। कितना नीक हो दोनों जने। सार जब तू नाई देते हो। देखो तो सार, सार कहा तो तू का, मारा फिर खींच के। ई लड़कवा सार बोले तो खौरिया बे, चढ़ावत है। ए, चुप, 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 सारे हमरे घरे रह के तो बोलबे पटर पटर, चुप। ए बप्पा, सुन, सुन यार, का देखो, देखो यार, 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 बप्पा यार होत है, बप्पा यार होत है। ए, ये लठिया ऐसा वहाँ पेल दो इनके। अरे दारू पिए हुए हमारी लाठी खराब हो जाए। बहुत हरामी है, तो आओ दादा चढ़ावत हो अपने। तोहरे जे घती जेकर बाप मिल जाई ना, उ तो भीख मांगी है उनके तो लड़के। कह दो हमरे नाव अरे ये जो तार हित बना है ना, ये तुका बर्बाद करते, खाली बर्बाद। बर्बाद करते हैं। कई रुपया दी ये का भगा दे यार, बाहरवा चला जाए, कचुआ दिमाग खाए ली। कहाँ चला जाए? तू इतना शर्म है। सुनो बाबा, ये इतना बड़ा दानदाता है कि अभी 10,000 कर्जा हो चुका है इनका। 10,000? दे हमको दे सारे, दे। पैसा ना दे रहन, आ रहन समझाओ, दारू वारू ना पिए, कहीं कुल ना निक होत है, ई कुल। तू का कहत भंगारी, दे 10,000? हाँ भाई, बतवात रहे दोनों जने, बस। 11,000 हो जाए तहार। तो पैसा ले, मांग सारे, देखी ना, कितना 10,000 हमें देंगे तो भैया हम लखनऊ जाके पढ़े। पापा बैठो, बैठो। हम बहुत बड़ा दानी है। सुनो बताई, ऐसन है देखो। कान्हे पर की हाथ हटाओ। जब छोट रहे तब कन्हवा बैठाए रहो, हथवा। हाँ, तो मूड़े में ना मुँह तो बड़ा हो गयो तब। हे बप्पा, देखी का हुआ? यह देखो, अम्मा का करे? की। ये कहाँ लाई थी? हम रास्ता में पाए न। देखी। सोने खो, सोने का है। हाथ हटाओ सारे। ये तोरे अम्मा वाला हो ना? हाँ। तू सरऊ का कर दो? हट तो भंगैया। इनका मारो, इनका, इनका। पकड़े लो, पकड़े लो, पकड़ इनका सारे। पकड़। अब तू बैठो, उठाओ परा। ई बताओ ते हमार बाप होस कि हम तोहार बाप होई? हम तोहार बाप हो। सरऊ मार डारे तुहका, बुढ़ौती भले आइ गवा, जान ले दबाई दे, जुड़ते मर जाबो। ए बप्पा, हम बताई? हाँ। हम इज्जत करी थे तोहार। हाँ, तोहरे बहुत इज्जतिये है। अब नाहीं बर्दाश्त। का, दारू पी नाहीं बर्दाश्त है? तोहर बात अब नाहीं बर्दाश्त। हाँ, तो ना बर्दाश्त कर तो हमरे घर से चला जा। कहाँ चला जाए? जा दुनिया में चला जा, बहुत लंबा चौड़ा दुनिया। हम दुनिया में कमाए खाए ना पाए, यहीं रहा। कहाँ? यहीं रहा। हियाँ तुका ना आए रहा, अगर दारू पीबो तो हमरे घर में तुका कदम ना रखे। कई चक्कर कही कि हमरे ए बाबा, तू ज्यादा चिल्लाओ ना करे आगे, नहीं तो बीमार हो जाबो। ई है हरामी सार। भाग सारे ऐसी से ना। काहे भागी रे? जब दो बड़ा बात करे तो छोटे में कहीं ना बोले के चाहिए। तू कौने लायक हो? कौने लायक हो? बहुत बड़का बड़ा बना, बड़ा बना। डेहरिया में के गोहन गायब है, बेचे है चोराए के, कन्हिया लेके ना पिसावे दे के यहाँ तब। खाना मांगी तो सारे बताए जो अपने महतारी का दे है नहीं। ना हमसे बुरा कोई होई ना। चलो, चलो बाबा, काम है तुसे। ते कहाँ चलत है? चली, दे दो, हमें 200 रुपया दे दियो। दुई पैसा ना है, दुई पैसा ना है। चलो बाबा, चलो तो बताई। छोड़ हमार चप्पल। जाने रहे हो, ठीक नहीं करत हो तोरे दोनों अरे जने। तो जा यार। तू अपने बारे में जाने रहे। चल, तैका हम लिख देब खेत बारी, न छोड़ो कौनो लायक न छोड़ो। मार डार, मार डार, बता। का मार डरबो? अबहीं जान लो कि अबहीं हड्डी में बहुत दम है। चलो, चलो। लिख देबो, चलो। सीनवा ना बहुत पिरात है बच्चा। अरे बाप रे, अरे दादा, ससिया उसिया फूलत है रे बाप। अरे दादा। ए बाबा, जाइत हम पढ़ाई ना, और खाना वहीं से रखा है, खाई लिहो। बाबा, ए बाबा, सोइगे का? ए बाबा, बाबा, ये तो कुछ चलता ही ना है इनका। ये बप्पा गोहराई लई तो। ए बप्पा, आओ बताई। बाबा बोलता ही ना है, पता नहीं का होई गवा, बीमार होई के लागत। अरे सोई गए होई हो, आँख लाग गए होई। अरे एक चक्कर पाती खुरसो वाला जुरता जागर नहीं, का होई गवा इनका? बाबा। तो लागत है जैसे मर गए रे। मर गए? बाबा। सही मर गए रे। अबे, हमें लागत है जिंदा है, इनका ले चलो दवाई के यहाँ। भाग सारे, हमसे ज्यादा जानत है, मर गए हुए। का बे भैया? बाबा बोलता ही ना है, पता नहीं का होई गवा। हाँ। हे भैया, तोर दादा ना चल बसे रे, बुढ़ऊ चला गए हैं। अबे अम्मा दाई जे खुदावा बेच बेच का का करी, का का नहीं करी। का हुआ नाटक देखावत हो? अरे यार, हम तहार नाटक देखे ना आए ना, पैसवा दियो हमार। रुक जाओ यार, काहे परेशान है? देखो बप्पा हमरे गए। कहाँ गए? कमाए गए हैं, तब देबो पैसवा, लाओ निकारो दियो। चुप रहा यार, खजूर भाई बताई। का भा? बाबा हमरे मर गए तो सबका मजाक सूझा यार। मर गए? ये भाई हमें कलिया मिले रहा तब जिंदा रहे, ये अचानक कैसे मर गए? मौत क्यों बताए का आवत है? चिल्लात काहे हो भैया? सबके घर में बूढ़ पुरनिया मरत है, कोनो हमरे बप्पा मरे हो? रुक जा भैया, डॉक्टर देखो तो हो, मर गए हैं। देखो। नसिया गरम है के ठंडा है के ताजे मरे है। ओहो, गए, टपक गए, टपक गए भैया, तो घर कुरिया। धरो ई कुल, चलो लाओ, व्यवस्था कीन जाए। ना हुआ जैसे खेत बाड़ी बेचे चाहो तो हम ले ली। अरे यार, खेत बाड़ी काहे बेच देबे यार, भीख मांगी था का? काहे ए लात भैया, काटत ये लात नहीं जानी भैया? पता सारा बेच बेच धरा काहे लिए, बुढ़वा चला गवा। तो चुप रहा, वो व्यवस्था है, चुप रहा। हाँ, बुढ़वा। ऐसा है। यही तो कही थे कि मने तू आखिर अरे यार, तुम रुक जाओ, निपटाए दे दियो तब तो अब हम का निपटाए दे दो, का हो? अरे भैया, इनका क्रियाकर्म कइके खतम करे दियो, तब तो कुछ आगे सोचा जाए। तू चुप रहो, चुप रहो। जल्दी, जल्दी। सारे तहार बाप मरे हैं, तोरे तो आँखी में तनको आंसू तक नहीं आवा। तो कवन नवा बात होय भैया, सबके बाप दादा मरत है, हमरे मरे तो कवन वो होई गए। सर, ये हमें 500 रुपया नहीं मांगे देत रहे। और गरियावा ना का बताई देत है, मर गया तो तू गरीब हो। ए, सुनो, लेकिन बेचो तो हम एक देखो। का बेचा हो, का बेचा है? अरे यार, तू का भड़का, तू लड़का कुछ नहीं जान पावत हो। ए खदेरू, ना बोलो भैया, ना कहते को जवान हो तो यार, लबलबाने हो, मार जाबो भैया। काहे ना कहते? का, मरिए ले जाओ, बहाया कहूँ, हम चलो खेतवा देखो, मुदीर एक बार बताई दी था, बहाया वहाया नाव ना लियो का बताई दी था। नाई हो बाप रे यार, इतना धन दे के गए, हमें तो बहाया क्या, का धन दे के गए? पूरा धन हमरा नाव लिख के गए, कागज पत्र हमरे सब लगे रहा। अरे चलो, बहुत जने आए गए, अब हम बैठा हैं। सही भैया, पक्का लिख गए हम हाँ, लोग। पूरा खेतवा हमरे नाव बैनामा कइ गए रहा, पर वही। हाँ, तू चुप हो जा। देख लो। हाँ, वाह रे भैया, हाँ, बहुत सही किया। तू साइड हो। हाँ। तो जैसे बेचे खोई ना, तो हम ई वाला दे दो, खेतवा वाला। चूतिया हो का? हाँ। हम बेचे करके अपने नाव करवाए हैं। तो काम क्रिया कैसे हो? हाँ? कुछ निकाल दियो ना, पैसा कौड़ी। हाँ, एक बिस्सा खाली बेचब। हम दादा का रोटी बरखी जौन होता कही देबे, हाँ। बात खत्म। और तू एक बात सुन लो कान खोल के। हाँ। जब हमरे कहे से चलबो तब घर में रहो, ना तो जाओ। सुनो, ज्यादा अंगराव ना, क्रियाकर्म कुछ होए नाहीं देब, हमार पैसा बाकी हो का दे दियो पहले। अरे ले लियो यार, कितना तार है? ले लियो भाई। हमसे ये वादा कीन ना, कहिन ना 1 बीघा खेत लिखब तोहरे नाव। तो उनके नाव ना है खेत तो कहाँ से लिख देहे भाई? हमरे नाव पूरा है। तू इनहीं क उठाए ले जाया, किडनैप कइ के 1 लाख 2 लाख के तो बिकाइन जइहैं। तू भैया चलो हमें लिख दियो। देखो खदेरू भाई, पहले हमरे दादा का क्रियाकर्म हो जाए दियो, जितना ये तहार कर्जा है दोनों जन का, हाँ, हाँ। हम तोहरे सबका पैसा दे देब। और तू हमरे घर में वही दिन है ना, जहाँ दारू शराब छोड़ दियो, एकदम सुधर जाए, वही दिन हमरे घर में आयो। हले ना दिया भैया। आज खाली पी ली, काल से न पीबे। देखो तो बाप मुहारे परा है मरे, और इनका दारू सूझा है। दुख, दुख भैया नाहीं देखा जाता है। चलो कफन उफन लेके आए और का करी, हलो का ले जाओ घर में धराओ। और जाओ गाँव में बताई दो और सबका ना जाना। चलो तो पैसा हम लगाई देते भैया, जौन लागे चलो खर्चवाई दी। ठीक है, चलो। जेबिया में कुछ है तो नहीं बचा है, निकाल लियो, कोई के जाने मिली जाए। बहुत चतुर रहे भैया, ना धरी है जेबी में। गाड़ी आए हैं गाँव वाले। चलो अब हम ही कोनो व्यवस्था करी, नहीं गाँव वाले सारे थूक देहैं हो। करो व्यवस्था और लकड़ी उकड़ी कटवाओ जल्दी जल्दी। हे भंगारी, तनी फरुहा उठा ले तो बच्चा। हम जात रहेन पढ़ाई, फरुहा का करबो? खेते में जात रहेन, जाई देखी कौन उन गोड़ डारी हो। अच्छा, ये आज कैसे, आज तो ना लागत है, नहीं पिए हुए हो। अब ना पीबे यार। पता चल गया अब? बहुत गलती किहेन यार कि गलती किया, कम से कम पचासन लाख रुपया का तू खाली दारू पी गयो, कर्जा ले लेके, और सबका मुदीर का, खदेरू का कर्जा पूरा फाइनल कर देना। बहुत नीक किहो बच्चा, अब तू बिंदास जाओ, पढ़ो लिखो, और ओकरे बाद में हम जाई तब खेते काम देखे। हाँ, तो अब केहू के साथे फालतू घूमत टहरत हम ना देखी, क्योंकि आजकल जानत हो, ये समाज में, यहाँ दुनिया में, यहाँ कोई के बना नहीं देखा चाहत है, सब बिगड़े पर लपटियान रहत है। और वह तोहरे साथे होत रहा, और अगर बप्पा तोहरे नौवा धना लिख देते ना, तो तारे बिस्सा ना बचत, और हमरे सब कटोरा लेके भीख मांगी। मुदिरवा खदिरवा हमें छोड़ ही न देते ना। हाँ, चढ़ाए रहा रे, कर्जा के ऊपर कर्जा देत रहे। अब जब तू सुधर जाबो, अब जानते हैं तोरे खेत बारी के ना हो, तोरे हइये ना है, अब तोरे सबसे दोस्ती में छोड़ दे। अच्छा चलो जाओ, तू स्कूल जाओ, ध्यान से जाओ, पढ़ो लिखो। हाँ। अब हम हो जाई थे, देखी थे, खेत उत देख लेते। ठीक है, ठीक।